कहो, पहाड़ी बेटवा। हाँ। यार, हमार कहूँ बियाह करावा यार। अरे यार डॉक्टर, हाँ। ये सीजन में तो बियाह संभव नाहीं न, देखते यहाँ पानी बरसत है। हाँ। अब पहली बात, ये उम्र में तू बियाह करत है यार। अरे यार, बहुत परेशानी समस्या है तोका? समस्या एक हो तो बताई, मार समस्या, समस्या यह है। अब बियाह ये जान ला, दिन रात मेहनत करा, काम करा, कहूँ से आवा जाओ ना, अब मुस्कुराए के एक गिलास पानी केहू दे वाला होई चाही कि ना होई चाही? सही है। चाही तो होई के। फिर लेकिन का चाहत है जिंदगी भर हम ऐसे मर जाई? रड़ुआ हमका सब कहा है। नहीं, का नहीं, चाहत ताल्लुक है? नहीं रड़ुआ तोका केउ नहीं कहा हाँ। है। हमका तो ये पता लाग, हम काल सपन उपन देखे तोहरे लड़कियों का देल है यार। अरे वो तो जौन कोई मेहरारू रहे, सबका जिन बताओ, नहीं बियाह हुआ सब। जौन कोई करे रहे, ओके बातचीत करा। और ओहू को ना पता चले, चाहे चुप्पे से करा जाए कि यार, ओकर फायदा है। कब है हम बियाह करे लाहे नहीं ना? हाँ, अबे एकदम देखा यार, टनाटन ना है। हाँ। हाँ, अब तो करे लाहे भवे नहीं ना बियाह करे लाहे। अब तो करे लाहे। कहा तहाँ बियाहे करे लाहे नहीं। ए, सोचा था हो ना। अगर मान ले बियाहवा होइ जाए, डॉक्टर कतौ से लगावा जाए लग्गी, हाँ। लंगी लगाए के ले आवा जाए। लंगी तू लगाऊ कि हम लगाऊ? यार देखा, अब अहिने से जद बज्जिन बक्का। हमारे मतलब दूसर उदाहरण दे, मतलब का लंगी लगाई, लंगी लगाई। अरे तू लगाया, हम लगाए, बतिया हाँ, तो संभाल के जबान बात करे। हमरे ओकरे जौन अब बियाह ना बा, लेकिन ओकरे बिना हम जान दे सकी थे। बताई अबे देता। तोहका ई नहीं पता है, तोहार बियाह कैसी होइ जात है, हाँ। ओकरे बिना तू जान दे जान तैयार दे दी। कहा कुआं तारा इनारम कूद के मर जाई, ओकरे बिना, जेका हम जानित नहीं। आ जेका जानत है, ओकरे बिना कहत है, ओका पता ही न लागे। अरे, ओका पता लगे के न चाहिए। बिना खोदा इनारा दाग जात पचासों बार। पचासों बार बगैर खोदा इनारा कूद गए। और का? समझता है? हाँ। अरे, इनारा की बात करता है। हाँ। जौन अखाड़ा होत है, अखाड़ा, हाँ। जौन गोड़ा रहत है, हाँ। अखाड़ा ना, हाँ, हाँ। बगैर गोड़ा अखाड़ा कूदा ही। और वो 74 हाथ। ओका बात छोड़ा, बियाहे वाली बात करा। तो बियाहवा हम बियाह हम काहे करे चाहत ही, इहो जान लिया। गदेला अगर पेटे में होई गया मेहरारू के, तुरंते जौन अटे सरकार खिया ओके रजिस्ट्रेशन होइ जात है, महतारी जे रहत है ओके राशन पानी मिलत है। ओकरे बाद गदेला पैदा भवा, तुरंते 4, 5, 6 हजार रुपया खाता में आई जात है। सही है। और ओकरे बाद हम गौनम देखी, जेकरे इतना बड़ा बड़ा गदेला है, वो स्कूले में जौन अटे उनका तमाम चीज आइटम मिलत है, चना, बेसन, पूरी उरी छाने वाला, रिफाइंड। सही है। यार, सब ले आवत है, हमरो लालच लागत है कि मेहरारू होत। तो डॉक्टर, हम सोचत ही तोहार बियाह होइ जाए, हाँ। और तोहरे एक दाएं में कम से कम 10 गदेला 12 पैदा हो। क्यों पैदा भरा 12 गदेला? तो वही हिसाब से मेहरारू हम सोचत ही पाँच छह ठौर करी, हाँ। पाँच छह ठौर के स्कीम लेई, फायदा लेई। समझत है? एका बंद करा यार, बियाह के हमारे बात नहीं करता, फोन कैसे कैसे, यहाँ बियाह हमारे नहीं कैंसिल। तो इनका देखा ठेकेदार, तू 52 जगह बिंजू बजावत है। बाजा के इनके 5000 रुपया देब हम। अरे यार, 5000 रुपया देब। हम एक अरे रुपया बढ़ा देब। है, फिर हम बजाए देब तो है, ऐसी बात नहीं। दोपहर में बजाई लेकिन तू बियाह लहवावत जा। कहूँ देख के बताओ, नहीं हम तो भाई देखे हैं। ओके बियाह ना भव, नहीं तो सोचा तो बियाह भव, कुंवारी रहे, ऐसा नहीं ना, लड़का बच्चा ना रही है, कुंवार ही रहे, हाँ। और चार हाथ गोड़ रहे, ई बात नहीं बा। हाँ, हाँ। और जान लिहा कि एक दाई में हाँ। तोका भाई फायदा लेके है गवर्नमेंट के। हाँ। जितने तोहरे पास बच्चा रही हो, उतने तोका फायदा रहे। मान ले एक गदेला है, हाँ। तो 1 किलो दाल मिलत है, 1 किलो रिफाइंड मिलत है, हाँ। और दरिया मिलत है, हाँ। और 1.5 किलो जौन अटे चावल मिलत है, यही बिना तो बियाहवे करता है, का हम सोवे बिना करता है? एक गदेल पर 6000 बियाहवा सिर्फ यह गदेलवे पाँच छह सात गदेला रहा है, 5-7 किलो दाल मिले, 5-7 किलो रिफाइंड मिले। का भैया? पगलवा हम ये रहता है कि मान ले ऐंठी, ऐंठी बढ़िया पूँछ, मतलब मेहरारू रहा है, ताकि मेहरारू पूछ रहा था, तू बियाह है यार हमार करावे चाहता है, उसट करावे चाहता है। अरे यार, जब तक पूछब ना, तब तक जौन अटे कैसे तोहार बियाह होए। अगर केहू खिया जाबे तो उसी पूछब ना, भैया हो तू बियाह कराओ। एक मैरिज ब्यूरो से हम दे रहे परफार्मा। हाँ, हेलो। हाँ, हाँ, हमहिन बोलता ही, हमहिन। हाँ, हाँ। तैयार है। मैरिज ब्यूरो से? हाँ, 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 हमहिन देहे रहे। हाँ, 10,000 जमा करे रहे। अच्छा, अच्छा। कहूँ लहिया है? हाँ, हमका देखा आवत है। अच्छा, अच्छा, कपड़ा तो प्रेस कराए के रखे ही। हाँ, हाँ, कै जने आई हैं? भाई, पनीर उनीर तो बनवावे के पड़े, अब देखा व्यवस्था करब। हाँ, हाँ, हाँ। भेजा, हम टकाटक नात बात बोलाई लेई। नाही। काहे कहो? अरे हम सब तो वही है। मुस्कान बहुत बढ़िया जोड़ी बने, एकदम फिट है, एकदम फिट है। मुस्कान डॉक्टर, मुस्कान डॉक्टर, वाह। दुई मिला लंडूस हमरे गाँव नक मिले रहे, उन्हों से बात करते रहे, कैंसिल कर दे, बात चलाए रही। चला ठीक है, हम तैयारी करते ही, भेजा। एक जगह से और सेटिंग हो गया है। कहो। हाँ, या फोन आए रहा, मुस्कान नाम है लड़किया का। हाँ, लागत है तुहू सब लहाए रहा, ये कहती हूँ सेटिंग हो जाए, इकट्ठे चार पाँच दिन करी सारे का। ना, जैसे हम सबे सेट कर पावत है, तो आए करा देबे। हाँ, हाँ। अगर तू सेट कर पावत है, तो हमार सबे करा दे। तू कर दे। हमहू सबे तो फायदा ले। तू कर दे। अरे। अरे यार, गाल साल तो है। अरे गालवा से बियाह होए यार। अच्छा है भैया, पर हमका लावे का है पनीर। 100 ग्राम पनीर लाई हो जाए यार, चार पाँच मिला आवत। ज्यादा पड़े यार। ज्यादा पड़े? हाँ। तो 100 ग्राम पनीर ले लेते हैं। वो कटहरे में। अरे, पात्र कौन सब होई? जौन अटे, पता नहीं कौन पनीर, छोला पनीर, निपोरा पनीर बनावत है, हम कटहर पनीर बनवाओ। अरे, वो तो फर्स्ट क्लास है। भैया, लड़किया फंस जाए यार, कि देखते मान कि जौन मोहाई जाए। मोहे कहीं खइए जौन अब चाहे जौनी खइए, खइए, तू सब देखे रहा, दूसर फिटिंग हो सेट, हमरे लगे फोटो भेजे, जाई हम देखे आई, व्यवस्था करी। जा बेटवा, ठीक है भैया, देखा तई बियाह लग जाए तो का सबको बताओ, मिला जाए अगली वीडियो में। वीडियो तोका अच्छी लागे तो ज्यादा से ज्यादा चैनल का सब्सक्राइब करें डॉक्टर दिलवाले और वीडियो शेयर करें।